हो सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए। अरे हमरे हेमलता, तनिका एहरिया अइबू, आज बड़ी सुन्नरी लागत हो। का बात है भाई, आज व्रतो है तबो इतनी निक लागत हो तू, चमकत हो दूरिये से। का करबो, तू तो और गजब मजाक करते। सही, हमें करवा चौथ के व्रत बड़ा नीक लागत है बिट्टू के पापा, बहुत नीक लागत है। ई बताओ, ई पिछवा काव लिहे बाट्यो? हैं? काव लिहे हो? कुछ तो हमें लागत बा, कुछ लाए हो। ए, जे हमरे लगा अइबू, देखबू तब तो ना। अरे बाप रे, एतना सुंदर नेकलेस! अरे, एका तो हम ऑनलाइन डिजाइन देखत रहन, हमें एतना नीक लग, एतना भारी दादा, ई कई तोला क होई? हे भगवान हो! अरे, तुहसे भारी नाई बा हो हेमा, तुहसे भारी नाई बा। अब जब तहार देहिया बा वस तो तुहे करती भाई पहिरऊ के चीजिया चाही। एका करती हम 10 साल से अपन पैसा थोर थोर कइके बचाए रहन, तब आज ई पूर कइ पायन तुहे करती। अरे बिट्टू के पापा, हमें विश्वास नाई पड़त बा दादा। आज तक तू कहियो ठू मुनरी नाई लोहे क हमें करती खरीद्यो। हमरे तो विश्वास नाई पड़त बा दादा, एतना भारी हार हमें करती खरीद दियो। ए बिट्टू पापा, ई बताओ, ई ओरिजिनल हुआ कि डुप्लीकेट तो नाई ले आया हो तू हमें करती? जा भला भा, तू तो गजब सोचती हो। हम डुप्लीकेट लाइब तुहा करती? अरे एक ठो देबो किहन जिंदगी में, वो डुप्लीकेट दियब? कहत हई 10 साल से हम एक एक रुपया बटोर बटोर तब आज तुहे करती एका हम बहुत दिन से सोनारे के दुकानी पे का धरवाए रहन, लेकिन नाई खरीद पावत रहन अपनी हेमा करती, त हम कहन अब की तो दई दी हम। अरे बहुत बहुत धन्यवाद हो बिट्टू पापा, हम का बताई, दखिनहा गए रही खरीदत रही एक ठो उनके शायद वो दिहिन का ना बा, अंगूठी दिहिन है, तवन बहुत उचक उचक कहत रही कि अरे हमरे ई लाइन, हमरे उ लाइन। अरे अब हम देखाई पूरे गांव में सबका जराइब। इतना बड़ा गिफ्ट दीन हमरे बिट्टू पापा, बहुत बहुत धन्यवाद आपके जी। हैप्पी करवा चौथ हेमा। पहली बार तो तू हमें गिफ्ट दिहो, पहली बार। हम तो जानता ना रहनी है भगवान, अंग्रेजी में कहा थे हैप्पी करवा चौथ। अरे भागा, हमरे लाज लागत बा हो। जा, तू गजब वाला मैं कस कहती हो। अरे जब जागो तबे सवेरा, जब जानत ही इतना बड़ मनई नाई बाटी, थोरे थोर कइके इकट्ठा किहन तब आज तोहे खुशी दे पायन।